जब से गए मोरे पिया परदेस में, तब से रहती हूँ पगली के भेस में। हे भौजी हे, तनी चलो हम्मे खाया का दई दियो, हमरे भूख लाग है। कब से अगोरत रहेन कि अइबो तो दियबो। आशा देखा देखा जब हमरे भूख नाई बर्दाश्त भवा तो हम कहेन चली मांगी लियाई अब। का कहू, तुहे देखाई नाई पड़त है, हम हियाँ बहारी झारित है। अब चली 1 घंटा हाथ धोई तब चल के तुहे खाया के दियाई। जाती ना अपने मझिलकी भौजी से मांग लियती ना कि हमहीं दियबै तब चल के दे पइबै। जबले सबका परसत खवावत रहेन तब तक नाई आइन। अब जब झारे पोछे लागेन तब हुआँ से चलिन, लागत है कौने काम में लड़िया में लागी रहिन। ई कौन तहरी आदत हुआ, जब जेहके मन कही तब ते खाई कि तोहरा चिल्लाने और घुर्राने खाई? ई कहो कि जब जब हम खनवा मांगी थे तब तब तू यह कुल नौटंकी छछंद करत हियो। कब्बो सुखे रुआ हमें कोनो चीज खाए के नाई दिहियो है कि आज दियबै करबो। भतारी काटो नहीं कई। इनके भतारी काटब कई, जिंदगी भर हम ठिया काली खाए हन, हुआँ से चली आवत हिन त जाए का नाव नाई लेती ही, वखरी गाड़ के हिये बैठ जाती हिन। खाया, खाया, खाया। जाती ना उनसे मांगो सगल का से अपने। अरे मोरा मैया, अरे दादा, अरे दादा, आई भवानी परई जाए दादा। अरे मने हिया भौजी, अरे ई का पहिने ही हो? आग लागे जरई जाए, हैया पड़ जाए, यही कुल कपड़ा लत्ता पहिना। अरे मोर मैया, ओए रे दादा, ई तुहे के गुनी दिया दादा, ई कुल पहिने ओढ़े कइहा। अब जौनिया कमवा खत्ती आई हो, वह का बताओ, ज्यादा चपर चपरी ना करो जानी। अब हम तुसे काव बताई दादा, आयन नहा कहे कि चलो हमें खाया के दे दियो, और काव कहे आयन नहा। तो मने तोहरे आँखिया से ना बिलगात है कि मने ई कुल कपड़ा पहन के हम तोहे चलब खाया के दिया है, कि तोहरे आँखिया पे एकदम से नी फूटा पड़ गवा है, जरी गा है तोहरे अँखिया। अयो बहिनी, धन्य हो दादा तुहूँ। मने तुहे इतने बड़ा घर में हम ही मिले ना खाए के दिए कहीं, हाँ? और क्यों नहीं मिले ना, हाँ? कि हमरे मुड़े पर हरहा भुजबवाई कई। हम तो तुहरे न मारा सुख से ना रह पइबै। ये नहीं तो जब लड़कन पड़कन से छुट्टी पाओ, बड़ा होई जाए तो ये नहीं जान पाते जिंदगी भर पिंड रोग भई रही हैं। हैया पड़ जाए, ना जाने कहीं है अपना घरे दुआरे जाई हैं। कोनो में बियाह गवर करके भी अदा किहन तब हो हमरे मुड़े पर हरहा भुजा कर रखिन दिन भर बैठ के हियाँ। दिया फिर भौजी खनवा तो दियो ना तो जाई हम। ताकि ना तुम तार आरती उतर बढ़िया बैठाई के। आ जाती हुआँ से मुँह उठाई के अपने छोटकी भौजी से मांग लियो। ये मैं नहीं दिए जनती नहीं। ना दियो भतारी काटो क्यों हम मैं ना दियो खाना पानी। हाँ, हाँ, तू रंडी बाजी करब हियाँ पहिन का कपड़ा लत्ता, तो हमें खाए का कह दिया बब। जाओ, जाओ, हियाँ हमें उ ना सुनावे आवो। ये का करे आवत ही हो? का नहीं का करे आवत ही? वो बैठारी ना लाग होई तब ही आवत ही हियाँ। हे भौजी, चलो हमें खाए के दे दियो। उनसे बड़का से मांगे के, तब वो कहीं जा मझिलका से मांगो, और मझिलका तब जवन जुलुआ पर खा दिए हैं। और उनसे के मांगे तो कहीं कि हम ही बाटन खाली दवैया, और का तुम्हें दवैया ना आई है, वही कह के भगाई दीन। तू दिया बाओ कि तू ना दिया बाओ? अरे मइया, अब तुहे नाई देखात है बहिनी, बाल्टी भरिया हन, याका भरिया हन, याका कुल उठा लेके जाई घर मा रखी कि चल यही लागे तुहे खाए के देई। अब तू बता भौजी, तू न देबो का? हे बहिनी, अब्बे हम लड़िकवा का शौचाय कायन बाटे, हम कहो यही लागे चले दीदी, अब यह कुल लगाए छड़ाया बाटेन, गु गोबर बहायन बाटे, अब यही लागे तो दिए लायक है नहीं, तनी देर रुक जाओ, तब अब्बे चलबे दे दिया पाई। क्यों ना दियो हम्मे, क्यों ना दियो? हम जाई थे अम्मा का बलाई लेके आई त है, तब देखो तहार सबके जवन गत कराई बाई। कहो, तीनों दिन से हमार बिटिया खाना मांगी सी है, और यक्को दिन गई नहीं है दिए। ये कौन तीरा हुआ तहार सबके? तब तहार बिटिया निकाल के नहीं खाई पावत है, कोनो जरूरी हमरे सबके बल पर रहा है? हुआँ से खाना मांगे चली आवत ही, ई नहीं के अपना निकाल के खा लिया करे। ये पाए ही हम सबका नौकरानी ना, तब का करें? एक बात कान खोल के सुन लियो तीनों जनी। अरे जवन तू मटका भतारी काटो, जवन तू झुलवा पहन के आई हो, हमरे आँखी में गड़े तई हो, तो बताए देता है। हाँ, सुन लियो, जो हमरे बिटिया कहिया बराबर हिस्सा ना दिहु, खाना पानी ना दिहु, तो एक जन का एक तिनका हम ना लड़की दिए, बताया दी था तुम्हें, हाँ। ऐसे समझे ही? मैं तो हमें पागल बउरही समझे ही का? भतारी काटो नहीं कहीं, वहाँ से एक एक गुण सीख सीख आवत ही सभे। और तू खाना निकाल के ना खाए पाती भाई, इन्हें सबके बल पर रहत ही। अब तो निकाल खाई लिया करे बाई। इनके भतार काटिन के बल पर हम थोड़ी ना रहबै अब। कान खोली सुन लियो एक एक जनी। जब हमरे एक कमैया, एक कौरत्ती पावे होय तो हमरे बिटिया के सेवा बर्दाश्त करबो, ना तो यह जन का एक तिनका ना दियब हम। हाँ, हाँ, जा तो तिनका हमें जरूरत नहीं है। हाँ, तिनका हमें जरूरत नहीं है, तब बताए बही लागे जब आई ना कोनो हमारा घर बहु तब। तिनका किन्हें जरूरत नहीं है। भतारी काटब नहीं करन दिया, नहीं कई।